कल्लू भैया, बहुत मजा आवत भैया, बहुत मजा, जब तोहरे सथवा बियरवा पीत है। लेकिन एक्के बाटल मंगाए है या भैया, मोर मन कहत रहा है कि दुई बाटल मंगाए होते, एक ठो तू पीते, एक ठो हम, आ तब जल के जम के होली खेल जात। सारे दुई बोतल पी हैं, बस दुई बोतल पी लेब दोनों जने ना, दोनों जने चलब कहूँ पर जाब जाना, कहूँ चल के वहीं रोडे फोडे पड़ा रहबे, जे देखे उहो चार लात मारे। आ चल के इतना में से आधा आधा पिया, आ चल के होली खेला जमक के। पिला सारे, इमे से आधा तू पिला, आधा हम पी लिए। चला, चला जम के कहूँ होली खेल जाए। हाँ, सही कहत हया कल्लू भैया, लेकिन हमार मन कहत रहा है, चलता फुलगेना घरे शुरुआत कई जात, चला फुलगेना खूब लगाई जाए रंग। बहुत लुकान रहत हिन भैया, परुनिया रहन है, पिछले वर्ष कहेन है त गइन ना है, कहिन हम होली ना खेलित। अब की ऐसन कलर लइके चलो कि उनके पहले मुँहे में पोतरा। भक सारे नहीं के, फुलगेनवा के लगाए तू बात आ है बतावे। फुलगेनवा हमार दोस्त या, ओकरे लगाई देबे, ओकरे कलर न छूटे तो उतना गोरहर के बा। आ चला सारे और कहूँ खेल जाए, फुलगेनवा के लगावे गई हैं। हे भैया, हे भैया, चुरकाहे हियाँ चल जा, चुरकाहे हियाँ। अरे चुरकाहे के मेहररुआ जाना था, नौकरी पाएन ब्या, और आए ब्या, और चला वही के खूब मजे से पोतर जाए रंग। हाँ, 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 सही कहा, सही कहा। वही हमरो मन कहत रहा चुरकाहे खिया चल जाए। आ चला, चला चुरकाहे खिया, और उनका पलझाए रहा एक जने, और एक जने जाके खूब रंग उनके मेहरारू लगाए के आया। तो को दोनों जने निकल ले खोए। अरे, होली खेले रघुबीरा अवध में, होली खेले रघुबीरा अवध में, अवध में हो, अवध में, होली खेले रघुबीरा अवध में। के खेले रंग के गुलाल, के खेले रंग हो के गुलाल, के ना मारे पिचकारी अवध में, के ना मारे पिचकारी अवध में, होली खेले रघुबीरा अवध में, होली खेले रघुबीरा अवध में। राम जे रंग खेले भरत अबीर, राम जे रंग खेले भरत अबीर, लक्ष्मण मारे पिचकारी अवध में, लक्ष्मण मारे पिचकारी अवध में, होली खेले रघुबीरा अवध में। होली खेले रघुबीरा अवध में, होली खेले। तो हिजरो के पुतऊ, कलुटऊ, कै फुजैटऊ के देख लिया। काल भैन आज से दारू शराब पी जात ब्या। फुजैटऊ चलत आज तोहका हम लतियाई थे। ला कलुटऊ। चला, जवन एक जने मूड़े पे चढ़ाए हैं ना, आज ओनहु के हुरमतिया उतारी थे तोहरो, तोहरो हुरमतिया उतारी थे कलुटऊ भुजऊ। करे कलुटवा, तैका हम पैसवा दे रहे रंग खेले ताई, और तै लेके आहे बियर पिए। भुजैटऊ कलिहे तू भैया आज से बियर पिए लागे, दहिजरो के पुतऊ के देख लिया। नहीं तो बस यो हम मार मार काच निकाल लेबे। हे अम्मा, हे अम्मा, हम ना लायन है, गोलू भैया लायन है, गोलू भैया। हम ना लायन, हम देखा पियत ना है। नहीं, गोलू भैया लेके आयन है, कहिन चला कल्लू पी जाए, तबो अम्मा हम पियन ना है, एक्को ठिन कहिन अब्बे हमार अम्मा देखिए तो मरिहे हम्मे, डंडे, डंडे। नाही बड़की अम्मा, हम ना लायन है, नहीं कल्लू भैया देहेन है पैसा, कहिन जा लेके आवा, तबे हम गएन है। देखा अब अम्मा कैसे अपना बच्चे के मारा हम्मे लगावत हैं, हम ना लायन वायन है। दोनों जने के हम जानत है, दोनों जने के आज उ लतिया न लतियाई न, चलो घरा। अरे चलो आज दोनों जने के खुनवाई थे। कल्लू बेटा निकल ला, निकल ला, अब इज्जत चाहत हो ना ते भलाई बा ही में निकलन में। हाँ चल गोलुआ निकल, निकल, ना ते अब लाल पियर भा हई, अब जान ले होली होली में रह जाए, आज अपने सबके ऊपर डंडा हो गई, अब भाग जल्दी। देखा बड़की अम्मा, कल्लू भैया भाग गए, अब हम इनके कहबू हम कुछ ना करे हैं। कहाँ जाबे दोनों जने भाग के? चलबे तो घरे का, चलबे दहिजरा का पूतन, तो सब घरे न चलबे, तो ये सब मारे है एकदम घर घामे छाई देत है और कुछ ना। जब से भा है मारे है एकदम से नरक के नाए है। चले दे ना, चले दब्बे यहीं है घरा।